हैं। लवंग। चार पत्ता रोज गिरे मेरे अंगने में, लवंग की लंबी डार यार मेरे अंगने में। कहाँ से बिगड़ी बाटे, एकर कुछ समझात ना बा। रोज चूल्ही पे खाना बनता। का रे, कहाँ इतना सजी है तैं? कहाँ सजी है? अरे, इतना तो ना कबहूँ सजत देखे। हमें तो लागत बियाह में आई रहू तो इतना ना सज के आई रहू। अच्छा, और तू गन्हातई आई रहा तब नाई, नहाए नाई रहा, माला डाले लगा गन्हात रहा एकदम, पसीना से लत्त रहा, नाचत नाचत गन्हात रहा। इतना चूड़ी के कहे से पहिन ला, और बड़ा बड़ा काने में लटकाए आज चलत हई नैहरे। हम तो ना जाब तोहरे नैहरे। अरे तोहे बताए रहे ना भौजी के हमरे बेटवा भवा आज बरहिया। तोहार भौजी रोज गाभिन बाहिन त हम रोज लिया के जात तो हैं। बरहिया है, सोरहिया है। अबे पहिले उठी उनकर लड़किया, अबे कई भौजी चार ठे लड़किया हुआ आइन। तोहरे 72 ठे भौजी बाहिन, रोज सबके का होत बाटे, रोज से सैया हो, अगर चलबा ससुरारी ने तोहे चैन अंगूठी मिले, यही लागे भातव खवाई मांग ली है। हाँ, हमहू सोचत है। हाँ। लेकिन हम तू चलब, बिटिया पता न कहाँ गई बाटे। ए मम्मी, मैं चला, तू रोज जात हम अपने नानी के मरे। तो तू का करे जाबू बिटिया? तू का करे जाबू, ललचनी जाबू, चैन अंगूठी लेबै? देखा तोहरे परी बई एकदम। तोहरे परी बई। हमारे परी होत नीक का होत है। तब हाथी बानर एस ना हो जात। हाथी एस होत है। हाँ, अपने पापा के तबे चिरकुटे से कर मोह होई गवा बा। ते के कहे माइक लगे रहे? हे बेटी, हम नानी के जात हई, तोका कपड़ा लियाउब और नानी से विदाई मांग लियाउब, तई ही रहू। तू का कर जा, तू चैन मांगई, हम केवल कपड़ा देबू, मऊ के चैन चाहे ना, तू का कर जा, तू कपड़ा मांगई। ई ले, तोहरे बूढ़ा गई बई, जान ले। एके भेद माइक लगे सासू की नाई बोलत है। जो अरे, रे। ऐसे बोल जात महतारी है ने तोर। पापा ऐसे बोलते हैं। पापा जो माइक लगे, जो, जो, जो माइक लगे रहो। मारम ना खिरकिटही ये। तोहई कही तो लड़कियन बच्चन का आगे अच्छे से रहा करा। तू हमसे कट, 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 कट करा तो बिटिया यही सिखाता। उ तू करत हूँ। चल। और हम चलत हई, एक ही शर्त पर चलत हई। काऊ? कि अगर हमें चैन मिले तो ठीक बा, नहीं तो हम जाब अब ना। तोहई चैन ना मिले तो हम आपन चैन तोहई दे पक्का। चल। तो तोहार और हमार बाटा बा का? माइस बतियान है दे, चलता कहाँ तू? अउ हाँ, 5 किलो काजू, 5 किलो बादाम लिया के धरे है। यही तो हम कहे जात रहे कि तू हमसे ढोइबू रास्ता भर, ई भी ना हमरे लगे आऊ है। सैया, आज ढोई ले, आज ढोई ले, ओकरे बाद तो मजा ही मजा। चला। चला। बिट्टी तै देखे, हम सब जात ही। हम तो ससुरारी, माइक लेके ले है, चल। हम तो ससुरारी के मुँह ना देखे चाहित। चुप, हमहू चलब, हमहू चलब। उ तो चैनी के लालच में चलत ही। चैनिये के लालच में चलत ही, नहीं त हम जाइत ना। चलता कहाँ ना? सड़ुआइन होत त कूदत की चाहता? अब तो कुलिन के बियाह होई गवा बाटे। बियाह होई गवा। चच्चठ ठे लड़किया होई गहन, कवन सड़ुआइन बची आहिन? कहाँ एक हमरे बहिने ही हैं जौन बियाह होई गवा बा। भौजाई कुल बाटिन। आची चाची खाइन, चल। चल। बोरा लादा, आवा चली। पतोहिया, एक तो पतोहियो का जनी कहाँ रहत ना। का है माई? हमार जीव बहुत घबरात, हमार बिटिया ना आई। काहे खातिर जीव घबरात बा? नंदोई के लेके फोन किहे रहे, कहे निकलत ही बस 5 मिनट में। नंदोई वैसे ही बाटे ना, आवै न देत होई ही हमारे नाही, बिटिया। कहत रहे ने घंटा लिपस्टिक पाउडर पोतत यहाँ है। बिटिया हमार? और का? तोहार नाइत का गउँवा लेके? अच्छा, सज बज के तब हाँ, तब का सज बज के करे? बिटिनी हुए त का सजे बजे ना का? हाँ, वही तो है। काहे के बहुत जरावा का करे, हमें जलन लागे। हैं? ढेर ना बोला करा। ढेर ना बोला आवत हुई, आज खुशी के दिन है, कम से कम आज लड़ा झगड़ा जिन जानू कि नहीं? लड़ब झगड़ब ना, लेकिन जियरा हमार घबरात आई बतावा, गाँव के मेहरारून के कहे हो कि नहीं? हाँ, सबके कहे है। हाँ, बताई दू। आई ही सब जनी गई ही बजे ही तनी नीक लागे, चार ठी मेहरारू जुटत ही तब। अच्छा। छोटकी पतोहिया के बेटउआ भा बाटे, कह दू ओढ़ाई बिढ़ाई के खूब लेहे रहे, मुँहा सुहा खोले जिन, नजरिया आई जाए। हाँ, ठीक है, उ तो तू समझाए दू, पुरनिया थोड़ी ना है। हाँ। चला, मौजा चाची रख बुलाई लियाई। जा, जा चाची बुलाई लियावा। अब बिटियावा ना आवत हमार, का जानी कहाँ बा भाई। वैसे ही हमार दमदवई बा, का करी, छोड़त है ये नहीं। आवा हो हे सैया, जल्दी घरे पहुँचे वाली है, बढ़ चला। अरे त घरे पहुँचे वाली हऊ, कपारे प हमरे लाद दे हऊ, अपना घोड़ी भई हऊ, टिक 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 भागत हऊ। 10 किलो काजू बादाम बा, तोहसे उठत नाई ने। उ तो हमार जियरा जानत कई किलो काजू बादाम बा। चला आवा। काजू बादाम बा, पाथर भरे है। जुग जुग जिया सुना गावा, तोहे आवत की बताई। आओ पतोहिया, बैठ। अरे बहिनी, देख ले बेटउआ। अरे बहिनी, भैया बड़े नीक बाटेन, हमरा कि नाई नेकुरा मोहबा। तब का बूढ़ा इतना बड़ा तान उकुरा बाई है? हाँ, तब का भा? हमरे किनाई नेकुरा हमार नात बेटवा हन, त हमरी किनाई न होए, तोहरी किनाई होए। तब का बूढ़ा? चुप! बूढ़ा, का बा हो, फिर लड़ब झगड़ब चालू कइ देत गऊ? अरे, बहुत खराब बाटइ। का करी पतोहू? का हो छोटका, का हाल बा एकर? कहत है ने, हमार नुकुरा एकरे पे गवा बा। एकरे पे गवा बा। ए, हाँ, सही कहत यहाँ, नुकुरवा पड़ा बा, वैसे तोहरा ही, जैसे करिया जाठ बा, वैसे ही बा। हाँ, भले बाटइ। भले बा ना? हाँ, भले बा। बस नतिवा तार खोड़हा ना होई बस। हाँ, खोड़हा, अबे दाँत जामे नतिया के। अच्छा। तब अबे दाँत ना जाम बा। गउँवा देसवा मेहरगुन ना यही का? अब बोलाए त है। ए अम्मा, तनी गावा यार, कोनो पचरा सचरा। गावे तब, आवे तब ना। सोहर गावा कुछ, अकेला ही गावा उड़ावा। अकेला ही गाई। तब का? अरे बहन, बोलाए दूध पियाऊ छोटका का? हाँ, पियाए। दुइ चार जनी के बोलाए ले तू। बोलात रहे का जनी कहाँ, सब जनी अपने काजे परोजे में लपटी, यहाँ तोरे यहाँ गाना गावे यही। नहीं आई। आज ही ठीक है बा। आजू बधैया मोरे बाजई गोकुल में, आजू बधैया मोरे बाजई मथुरा में। गावा। काउ गाई बूढ़ा? काउ गाई? कब का कहू है? चला फिर से रिपीट करा। वही जवन गाए, वही गाई। वही गावा। कवने लगन राजा रामचंद्र जनमे, कवने लगन राजा रामचंद्र जनमे, कवने लगन के भरत भुआल, आजू बधैया मोरे बाजई गोकुल में, आजू बधैया मोरे बाजई गोकुल में। और गावा। और गावा बहिनी। अरे बहिनी, आवा रच के तू गवा ले। ए बहिन, का खड़ी है, आवा रच के सुपारी फपारी काट दे। और गावा रच के, आज हमरे नाती भा बा, तू दबाई गई है, वहाँ लम्बे खड़ी बाटू। माई। ऐ सुपरिया दे दे बहिनी। आजू के दिनवा सुहावन, मनवा त पावन हो, ललना लिहाला जनमवा तू हमरे आंगनवा में आवनु हो, ललना हमरा आंगनवा में आवा जनमवा त आवनु हो। आजु के दिनवा सुहावन, मनवा त पावन हो, ललना लिहला। हे बरहिन, तनी गावा हो एक आठी गाना हो ना। अरे गाऊ तू। सोहर ओहर गौतू बहिनी कि खाली सपड़िए काटे में जुट गयो? अरे बहिनी, हम बरहिन है, सुपारी काटे। अरे रची गाई दे, बरहिन है, तो एक मारे सुपारी धोती होती देब ना। केहू जनी गावा बहिनी, सोहरे ना गावत यहाँ। गावा छोटका, बड़ा शांत बाटू, का बात है? गावा रच के। जुग जुग जिया तू ललनवा, तू लिहाला जनमवा हो, ललना लाल होइबो फुलवा के हार, ई मनवा में आस आवल हो, ललना लाल होइबो फुलवा के हार, ई मनवा में आस आवल हो, ललना लाल होइबो। हे छोटका, तनी के बहरे निकाल, देखल ओखल जाई हो। दीदी का जनी कहाँ रहि गई? अरे दीदी, तोहार आ अरे हमार बिटिया आई गई, हमार बिटिया आई गई। अरे बहिनी, दमादा आई गए हैं माई, हमार। कजुइया बदमुआ कहाँ धरवाई? अरे बिटिया, कजुइया बदमिया घर में धरवाई दे। अरे देखा बेटवा, इतना लाद दी। बैठा। उ कह दू, हम ना आए रहे, हम मर गए रहे का? हमने ढेर के लियाई दे, तू कह दे। हमरे छोटकी भौजाई के बेटवा भवा पहिले उठी। अच्छा। खुशखबरी नाई ने। हाँ बिटिया, खुशखबरी तो बाटे। 5 किलो काजू, 5 किलो बादाम कुल लिया गाँथ दे। अरे बिटिया, भले किहू की। गावत जा, गावत जा। गावा बहिनी, तुहिन गावा, हम सब तो थक गए गावत गावत, कब्बे से गावत ही। बहिनी आवत बाटिन हमारी ननदिया, त काऊ दे विदाई होइहै ना। बहिनी आवत बाटिन हमारी ननदिया, त काऊ दे विदाई करबै ना। लोटा बर्तन भीतर कई दे, डेकची बाहरे धरबै, डेक बाहरे धरबै हो। आवत बाटिन बहिनी हमार उहई देखी ननद लजइहैं, लवट के घरवा चली जइहैं हो। एक काम करा अम्मा, हम गावत ही ना। हाँ, गावा। कहाँ बोले पापी पपिहरा, कहाँ काली कोयल पानी। रुक जा, मिले तो अरे। है। मिले नाहीं, कपारे ढोक लिया। हाला देखा, तोहिन के एकदम पड़ा बाटे तोर भतीज। हे बेटवा, का है? अबे सोहर ओहर होत कहीं, मम्मी। इनकर दमादवा कुछ पउबे नाहीं किहे बाटे। हे मम्मी, हाँ? भौजी के हमरा कुछ खियाऊ नाहीं का? इतना नाजुक लड़की अरे बिटिया, कुल लियाए रहे, काजू, बादाम, पपिस्ता उपिस्ता के कुल लियाए रहे, खियावत रहे, ई खाबे नाहीं करे। हे दीदी, आज के गाना गाए के नाच दे तू रच के। नाचब, रह जा, रह जा। एकरी के दाद कजनी काउ खियाए रहू, गेंडा एस भरा बेटा, सूपे मा अमाता ही नाहीं रहा। हे देखा दीदी, हमरी दाई भले मुरुखे सुखाए रहे, लेकिन हमार लड़किन एकदम मोट तंदुरुस्त रहे। देखा, इनका तो इतना खियावत ही। हम पिसुआ पीस पीस देत रहे, लेकिन तू जौन चोरी से कजुआ बदाम मस्कत रहू, ओकर असर रहा। ई कुल बात ना, हमरी दाई काजू बादाम आँखियों देखे के ना मिला, कजनी का झूठ बोलत बिटिया, एके बदे बहुतै चीज लियाए रहे। अरे, ई तो बेटउआ एकदम अपने फुआ पे गबा। हाँ, सही कहा दिए, जैसे तू बचपन में 75 बेटहना पटावत रहू, इसे इहो बचपन में 75 बेटहनी पटाए। पहले तू बोले सीख ल, तोकलाहा, हकलाहा। हाँ, माई ना। इनकर हकलही नाहीं जाता। अरे बिटिया, जाना जीजा, ए ना, जब रहिन 14 साल के ना, पता ना कई लवंडे पटाए हुई। चुप। उहे किहे बाटिन। जा तू अंदर जा, जा। कहाँ अंदर जाई सब? जा, जा, वहीं जा, बैठ। बोलिए, कोई जाए तो। किहे बाइन, उहे करत हईन। ललचाहू जीजा, तू का करे चला आके तू न्योता दे रहा? ना सुरती लियाई है, न सुपारी लियाई है, न कुछ लियाई है, खाली सुपारी उ कहत। कवन पद लेबू त? नोचत है। एक तो साड़ी देब ना। सुपारी हाँ। नहीं, आवत हिन वैसे। छोड़ा। ए भौजी, कैसे तू इतना दुबराई गयू? पिसुआ कुल छान के पी लेत रहेन, छान के लइ लेत रहेन, हमें वैसे देत रहेन पिए बदे। अरे पागल हऊ का? ई काउ कहत यहाँ? हला। गाढ़े पियावत रहे पिसुआ, कहत या ऐस नहीं होस। हे अम्मा, चला नाचा गावत जा। हाँ दीदी, आज के नाच दे तू। बहुत दिन होइ गए देखे ना। आ तू नाचा। खड़ी होबू? अच्छा, जा। गवाबू न का? हाँ, चल हम गवाई लेते हैं। चला। चला नाचा। अरे बिटिया। भौजाई के नाम पे कलंक कहूँ। आए रच के ननद हऊ आई होते नाच गाई ले। दोनों जने गावत जा, हम कूद कूद नाची। हे अम्मा, अपन सुपारी उपारी सरकावा उहर। हे बूढ़ा। आए बहिनी, इधर कहाँ आऊ? तू न भगी जात गया हुआँ लुधियाना। चला गावा कौनो गाना बढ़िया, हम हाँ, गावा, गावा एक। लवंग की लंबी डार यार मेरे अंगने में, लवंग की लंबी डार यार मेरे अंगने में, लवंग की लंबी डार यार मेरे अंगने में। अरे रोज रोज कहती है पेड़ ना लगाया कर, रोज रोज कहती है पेड़ ना लगाया कर, दो चार पत्ता रोज गिरे मेरे अंगने में, लवंग चार पत्ता रोज गिरे मेरे अंगने में, लवंग की लंबी डार यार मेरे अंगने में, लवंग की लंबी डार यार मेरे अंगने माई तो मार और लवंडी भई। हाँ, माई तो कूदत यह अरे एकदम बिटिया, नात भा बाटै, का करब, गाउब न, नाचब न। अब जब हमार बिटिया नाचता। वो अपन गनवा गाओ, जौन तैं गावत रहे नाई। कौन? नौ से गुंडा मर गया, टिकुलिया तर दबाई के। रह जा बिटिया, रह जा। गाओ माई। नौ से गुंडा मर गए, टिकुलिया तर दबाई के, नौ से गुंडा मर गए, बूढ़ी वही के दबाई के। नौ से गुंडा मर गए। 900 गुंडा मर गए, बूढ़ी वही के दबाई के। अरे, हमरे माई के मजा लेता हूँ। अरे, गाना आटे बहिनी। आगे माई। अरे, 900 गुंडा मर गए, टिकुलिया तर दबाई के, 900 गुंडा मर गए, टिकुलिया तर दबाई के, 900 गुंडा मर गए। और? अरे जेई के जेवाई के ई मिलिए तर छहाई, 900 गुंडा मर गए, टिकुलिया तर दबाई के, 900 गुंडा मर गए। हे माई, हो गाओ जौन गावत रहे, करियऊ तोहरे न रहबई हम। हाँ बिटिया, कुल आवत है। चल, चल। करियऊ तोहरे न रहबई हम। बतावा धन के थाक होई गे कम, बताओ धन के थाक होई गे कम। अरे बूढ़ा, ई पिछवाड़ा थोड़ी ना देखाई के नाचे का है। और का, का हमरे माई के समझे हऊ? आगे। मिठइया खियउबई, दोनवउ चटबई हम। पुड़िया खियउबई, मिठइया खियउबई, दोनवन चटबई हम। बताओ धन के थाक होई गे कम। ए भौजी, तहू नाच। नाचत ही बहिनी, कैसे नाची, मेरे थकाई लग गई। कछार मार के। तोरे तो भैया थकाई ना लगा, अरे इतनी मोट डांड गंगा घोटउबई, जमुनवा घोटउबई, भरुका चटबई हम। बताओ धन के थाक होई गे कम। गावा। करियऊ तोरे ना रहबई हम। बतावा धन केता के होई गया कम। आगे। पान खियउबई, सुपारी खियउबई, पान खियउबई, सुपारी खियउबई, सुरती फकउबई हम। बताओ धन केता के होई गया कम। इतना नाचे है, अब भौजी से बिना झुमका लेहे जाब न। झुमका? कि ना हाँ, माई? तो वो अंसी झुमका तो झुमका। बनत है। हाँ, तब का? और कौनो गाना? अरे सेजा सोवउबई सुपतिया सोवउबई, सेजा सोवउबई सुपतिया सोवउबई, झिलंगा लोटबई हम। बताओ धन केथा के होई गया कम। ए भौजी, जिया हो बूढ़ा। तै तो खाली खंभा से खड़ी है, नाच, नाच। हाँ। एकरे कुछ ना याद। आए मारा। अम्मा शादी करई दा दरोगा से, अम्मा शादी करई दा दरोगा से। गावा। भौजी कमरिया ऐसे ऐसे भागत है। अरे गावा दीदी। अम्मा शादी करई दा दरोगा से, अम्मा शादी करई दा दरोगा से। अम्मा बड़ी बड़ी आँखी दरोगा के, अम्मा बड़ी बड़ी आँखी काहे के हमार बेटा, हमरे बेटउवा छोट छोट। आग लागे जाए, इतना अच्छा गाना गावत रहे बूढ़ा हुई मैं कि चाहे मुझे हम नाचबे गाँव में ए माई, आजुक दिने जिन लड़ रे, कहूँ है लड़ाई लागत है। हे भौजी, एक खे, अरे दरोगा के संगे, सिपाही के संग, हमार बेटवा गाना आटे खोड़ा है, अम्मा कब समझबू? हमार बेटवा नाई नगद तो है। दरोगा के संगे तोहर माई जाबू? पागल नहीं है का? तोहर माई सहिए कहता। दरोगा सिपाही का हमार भैया का महन का। ए माई, हम गावत है, चल। हाँ, गाओ। कौने बिल में हाथ नाई हो, पिया के लई गई मुसुटिया। कौने बिल में हाथ नाई हो, पिया के लई गई मुसुटिया। सास के जगाई, ससुर के जगाई, सास के जगाई, ससुर के जगाई। कवन कैसी कही दिल के बाती हो, पिया के लई गई मुसुटिया। हाँ, सही कहू दीदी, ऐसे तार पिया हियो को मुसुट्टी लई जाला, हइये बाटे न, ए माई, एक गाना लास्ट नाचब बस, ना? हाँ, बेटी। हाँ। के लइहैं बालम उधार हो, बालम चित से उतरी गए। के लइहैं बालम उधार हो, बालम चित से उतरी गए। हम त कहे जा बालम खेल कूदि आवा, हम त कहे बालम खेल कूदि आवा। फोरि आए आपन कपार हो, बालम चित से उतरी गए। फोरि आए आपन कपार हो। बस करा दीदी, हम थक गए। ए बिटिया, तू नाचा गावा माई बिटिया। कपारे फोरि आएन, कहीं ना आएन, का करे जाए दिहू, कहि दिहू। अरे माई, तै तो सीरियस ले लेत है, तोरे दम दऊ ऐसे करत ही। अगवा सुन, हम त कहे जा बालम खेत गोड़ि आवा। हम त कहे बालम जा खेत गोड़ि आवा। गोड़ि आए अंगना ओसार हो, बालम चित से उतरी गए। गोड़ि आए अंगना ओसार हो, बालम चित से उतरी गए। के लइहैं बालम उधार हो, बालम चित से उतरी गए। अब चला, एक झुमका लाए काम करे है कि नहीं? हाँ, बेचारा पसीना छोड़ दे है। हाँ, तो मोटवार है तो छोड़े ना। ए बिटिया। ई बारे कहीं कम खावा तोहरी की ना शरीर होत उड़ी उड़ी नाची। हाँ। ए बिटिया, ले लिहू झुमकवा। हाँ, आओ पूछी। हाँ। पूछा। बैठ माई, बैठ त। हे भौजी, अब इतना नाचे गा, अब झुमका बनत, झुमका दे हमाई। झुमका नहीं, आग दे देब तो। ए, आग भाउर जिन दिहू। हमरे बिटिया केतना नाचत, बिटिया गावत बाटे, अब आग भाउर, आग भाउर करे रहत। आपन दे दे, तुम पहिने ओढ़े हो। हमई दे दे, हमई दे, बियानु बरदानु तू और दे हम। अरे का भौजी? बड़ी उ भैया। दिल तोहर केतना छोट बे, करीब दे देखा, चैन पाए रहे, चैन। हाँ, तो हम ना होई जब समझू। हमरा होई 10 ठा, तब हम तोहे रोज देबे का चैन? 10 ठो हवे प्लान में बाटे। हाँ, 10 ठे होई ही। अब बंद करावा, का करबू 17 गदेला? एक ठे होवाई लिही, सुकंठी होई गई हैं। एक होवाई जना झुराई अस गई हैं, बैठी हैं, मरता नहीं है। वैसे सही पताई नहीं अम्मा, तो दीदी झुमका झाली भी ना आवत हिन। हाँ। पहले है ही ले। हे इला, झुमका झाली बरे अउबे करती, नाच का करे चलें। अरे कुछ लियाऊ हुए एका ललनवा बरे। अरे 5 किलो काजू, 5 किलो बादाम लियाई है, अब का लेउ चले? का जनी, उ तो हमका लागत है माटी भर के लियाई बाटू। हाँ, माटी भर के लियाई। उ कुल छोड़ा, सोना वोना कुछ लियाई हो, गटई में पहिनावे के, गोड़े में। सोना चांदी के लियाई है, कुल अबहई दे दे, पहले ये दे हमई। अरे, उ कहाँ से दे जानती, ओकर मनसेधू कमात धमात ना, लियावा, निकाला जौन लियाई हो। अरे, तो नैहरवा के जवन पाए हैं, तवन दे दे। तो का बनवाई देहे बाटू? अच्छा, तू नाई देहे रहू, तू हम देहे रहे तो ठीक आए, तो जाई जनी खोता जनी से लेही का? हाँ, वही हम दे देहे, समझ ला। सुने हो? आधा घर लिपली ननदिया, आधे घर पे ठाड़ीनी हो। अम्मा दई न देतू सोने का कंगनवा, तबई घर लीपब हो। तो रहाई दे, आधा लीपे, आधा हम लीप लेबई। तू सभे लीप लेबू, लेकिन हमें न देबू। नहीं, न देबई, काउ दे तोहई? ए बिटिया, चुप रह, हम देबई, हम देबई तोहे, जवन मंगबू, तवन कहबू, हम ले आई बिना त हमेशा पहुंची रहती, ललचाहित जनम भरे के बाटी। अरे राम रे, तोहरे दुआरे ओसार लटका है। ओसार लटका। ओ, तहार दम दे, वो आवत नाई रहन जानू, हम कहे चला ही लागे चाय नोन भात खवाई, कुल मिल जाए, जवन बाकी रहा, इनकरे बियाह में, इनकरे बियाह में नाई मिले। हाँ, हाँ। और का, चैन दिहू जवन पाए हो नैहरवा से। चार चूल्ही के आग दे दे, वो सुलगावत तू नंदोई चली जाऊ। चार चूल्ही के आग ले लू, चली जाऊ। इतना बोलत जाबू तो हमरे बाहर निकल ले। अरे जा भैया, के बोलाए रहन तू है? तार माइन 10 दाई फोन के कहत रही, नहीं तो हेवा बगली के दीदी है, नहीं बोलाए के हम काजर साजर लगवाए के नेक चार दे दी। सुपड़िया दा। इन्हन जवन चंजड़ी बाटी, कंजड़ी, चाव, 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 चाव किहे बाटी। सपड़िया में मरी जाती हैं। बतावा, दामाद आइन, हमार बिटिया आई, हमार त आग ए लाओ बहिनी, अरे सपड़िया खा जा, केहू जनी खाबे ना किहू। सपारी पारी खा, बढ़िया कोनो चटकार सोहर गाय होतू रच के। पगुरावा, पगुरावा। पचरत गउबे नाई किहू। हाँ, पचरवा पचरा गावा, चल हे, पीछे हट, पीछे हट। पचरा उचरा गावत गई होतू। कहाँ करे तना भारी शरीर लैले है बाटू। तोर खात ही का रे? तोर खात ही, हाथी होत चली जाती है। हे, पचरा गावा। हाँ, गाय दे बिटिया खे। गाओ तू। अरे नटैया हमार बैठ जात है, रच के गाय दे। तू गावा हो। हमें पचरा ना आई आवत, पचरी पुचरा। का हुआ आवत है? कुछ ना आई आवत। खाई आवत है? चाप लीन एक पसेरी, जे सपारी जना नहीं बरे आई बाटई। अब भाई गाँव में सब किए भेजवाई थे इतना, इतना सपारी। हे भगवान। बोलबू बा मुँह थूक देब। थूक देब। अपने मनसेधू क मुँह थूक दा। हाँ, कहि के। का करे ये पसेरी मेकअप छोप के चलू जना, ये तोहार पुराना आशिक आई रहे ने। अरे फोटो खिंचाता। फोटो खिंचाता, नेवता देहो तो तोहार आशिको आई जाते। हट तो मामे दई देबी मुँह एक भल्ला से खून दई देबू। हे, पचरा गावा। गाऊ तू न का चौतरा चढ़े पचरा। पतोह कबो कुछ गुण सहूर सिखाऊ हो? पतोह अपने नैहरे नाई सीखे रही। नैहरे में कुल नाई होत हमरे, पचरा पचरी। पचरी पचरा। डरिया नाई गाय पावत हो। पचरी पचरा नाई गाय, चला पचरा गाय। गावा, सब जने संग गाओ, चला। ठीक बा। निमिया की डरिया मैया डावेली झेलुआ की झूले लागी ना। कि मैया मोरी झूले लागी ना। सातउ बहिनिन के जोड़वा हो कि झूले लागी ना। झूलता झूलता मैया के लागी गई पियसिया हो कि हेरई लागी ना। उहै मालिन फूलवरिया हो कि हेरई लागी ना। उहे भीतरई बाटू की बाहर मालिनिया हो कि बूना एक ना। हमके जलवा चढ़ावा मालिन बूना एक ना। तब मलिनिया का कहत है जानतू? काऊ कहेस? कोरा में ओकरे लड़किया रहत है, कहत है, कैसे का जलवा चढ़ाई हमरी मैया हो कि गोदिया हमरे ना। बाटे बालका नादनवा हो कि गोदिया हमरे ना। चला छोड़ा, जाए दे। जाए दे। हाँ, अब जात यहाँ। काहे जाबै? अरे जा बहिनी, अपन घर दुआरे। जल्दी जाबै? ए भौजी, झुमकवा दे, देख नकली। कहाँ जाई? वो कहत हैं, "जा तू, जा तू", कहाँ जाई? जा अपने घरे दुआरे, सास इनकर अकेल यहाँ, जो ना पूरा घर इतना बड़ा है के संभारे। ना हो, जा तू कहाँ, जीजा के लियाल जा। जा तू तो। जाई जीजा के लियाई के? हाँ, जा। जाई? एका बिना तू छड़ी ना हो। हाँ। हमें 10 भतार रख ले। तब का? हाँ। जैसे तू 70 भतार आसी है ना, वैसे दूसरे के समझा तू। देखे रहे, तोरे भाई के लेके सोई गई रहे का? हमारे भाई के लेके का करे तू सोबू? नहीं, हम सोची तोरे भाई बाप के लेके भाग रहे। 75 बेटहना खुदे पटावत या हमरे भाई जाबू अब। हे बिटिया, इन्हन के मुँहा जिन लागे। बेटहना हम पटावत हई, फोड़ा इनकरे होता। हाँ। हाँ। कुल गर्मी इनकर निकरता। अब तोहई कुल कहे बिटिया, पतोह लागे नहीं तो हम कुछ कही। हे भौजी। कहाँ जनी बिटिया पैदा करे को आओ। एकर छोड़ा, हमें तो झुमका चाहे तो चाहे। इतना अंगना फोरी ना है, नाच नाच के। नाचत, नाचत। और सासू झगड़ा कई के आई है, चला झुमका निकाला, अपन चैनिया देतू काहे ना? उ त लालच में अंगना फोरत यहाँ। अच्छा। कि मिले कुछ। तोहरी दाई नाय फोरे रहे? का फोरे रहो? हमरी दाई हैसे रच के मोड़ के कमर लटकाए दू, फिर कहू बड़ा दर्द होता है, नचबे न करब, जो हम चैन हम उठनी सब देर है। कूदे चला हो निकारा दा। अगली दाई आउ तब बनवाई देब। देखत हुए न है, अगली दाई, अगली दाई करे जाही, होवाए जाही, मैं देही न। यहाँ दम लिहे बिना ना देखा, जा। दे दे। तो काउ लालच में पड़ी अब बिटिया हमार आए चार जने से दिखाए, चार जने के, तो काउ दिखाए? ए माई, हैं? कैसन गहनवा गुरियो पहले निकार कुल धई देहे बा। अरे चतुरई के मारा, जनतू ना। ए, सौरी में गहना गुरिया का नाय पहिन जा? अरे पहिन जात है, मंगल सूतो निकाल दिन, हमरा भाई कोने में धई दिहिन। जानिन कि आवत बाटी ननद हमार ले ले। तो पहिले आ गइन, देखत नाई हो। तो पई ना ठंडी लागत बिटिया, जाए दे, तो पई दे उन्हन के, हम देब तो। तब का न? हाँ, देबू तू। जैसे कमात यहाँ देब तो है। ए ललचैया, हमेशा मुँह फारे रहा, तू का मुँह फारत रहा। नहीं दे तू काहे ना? काहे है दे दे? तोरे इहो आँखी चढ़ा, हमरा मनसेधू क छीन लेबू का? तू ही बैठ गई तू अपने भाई के, फिर हम का करे चली आए? देखत है माई कैसे बोलत ही? हाँ, बोले दे बिटिया, तो तू अपने भैया ला रही होते। हाँ, का करे तोर माई बाप हम अपने नैहरे जाई थी ना, अपने भौजी कैसे जबरदस्ती ना कोनो चीज छीन छान ले थी। छटंका भौजी, आज हमार झुमका चाहे चाहे, ना झुमका देबू थार दे। हम बिना लेहे ना जा। हे दीदी, एक बात बताई, कई चैनिया उतार के बेटौना पहिनाई दे तू। अच्छा। काहे? देखा, चैनिया दीदी गटाई में नाई रहे देता हूँ। देखो, अपने दाँत छनछनाए लागी। देबू कि नहीं? दीदी, जौन हरवा धरम ना, उहे लिहे आव, दई देन है। नाही छोटका, पागल हऊ का तू? दई दे तू ना। हार? हाँ, हार। हार। तोरे मुँह में भैंसा घुस गया का? अरे, कहबू चार गाना और गाय नाच। अरे भैया। लई आवा, लई आवा। अरे सुना पहिले, इनकर करेजा त कहे सहरवा दे दे, आ वो हार देबू। हाँ, अरे उनकर हाँ, उनका त फाटत बाटे। हाँ, अरे हम त बिसर गए। ए अम्मा, ला, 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 पैसा ले जा। हाँ। ला रखा। अब आ तो है और देबै, हाँ। सुपारी उपारी काटे हऊ। अरे बिटिया, धो साड़ी ओढ़ी देबै। ले, ले आई है, दई दू की। ले आई है? तब का? अरे तब का? 10 ठे साड़ी ले आई है, सब के पूरा परजन के बाँट। अरे बाहर बिटिया, बाहर बिटिया, बाहर बिटिया। हल्के में ले। सायवा हुआ बिटिया? साया हुआ मन। उमा ब्लाउजवा हुआ। हे माई, न होई सायवा निकाल ले। अरे। सड़िया दे दे ना। खाली सड़िया? जैसन समझ। अरे बिटिया, गाँव गाँव देखइही जवन हईन पड़ोसिन। वो जवन पड़ोसिन हईन सबके देखइही, ए देख, बेटो नात भर आई है, एके साड़ी दिहिन है। 600-600 रुपये के साड़ी लेके आई है। हाँ, जाए दे बिटिया। दे दे है। जाए दे बिटिया, कुल दे देबै। सड़ियो देबै, और ब्लाउजवा देबै। हाँ, मोटकी भौजी, हमें बैठी रही सरा की गई। उ गई बिटिया, कहै हमार ओथवा सोठौरवा जवन हौ ना। हाँ, बैठे ना रह जात रहा, कहै कि सोठौरवा हमार लेत आउ। इमन बाटाई ओटाई कि ना? ललचहियो खोलहु नाई आवत। ई, हे माई, सही में मजाक नाई। हाँ, हाँ, हे भौजी, है या? हाँ। देख पहिले। हाँ दीदी, यही है। ओहो, वाह। वाह रे बिटिया, देखा, खुशी हमार पतोह कई देहस ने। अरे, अब तो 4 दिन और रहबै, हाँ। और बनाऊ खियाऊ, पिसुआ हम पीस के दे। हाँ, और का? ए, कनवा में हमरे इहे अटकाइत बजाई के। ए बिटिया, हे, सुना, पिसुआ पीसे लागो, कजुइया बदमिया निसार खाई लेवा की हो। हाँ, और का? हाँ। तहर दतवा निसार के खाई लेवा करही। काजू, काजू जवन बादाम रहे ना, हमरे माई ते दतवा जात है। हाँ, दतवा इनके उ कहा के तब जाई और? हे देवी माई, नीमिक छाही, नीमिक छाही बैठी है, बुढ़ाई दे का खोड़ही कई दिहू। हे भगवान, इनका तो बहने खोड़ही कई देता, ज्यादा नीक रहा। कुल टूट जाए जही। देखा, एकलौती होए की है फायदा बा। हाँ। दू चार ठे बहिन होतिन बट जात, हमें हे झालियो मिल गया, हारव मिल गया। लई जा हारी हार, लई जा, कौन जरूरत ई हार के, कहो बूढ़ा, तू का सब तो भा, नकली त ना आइया? नाही, पेवर असली आटे, पेवर सोना। तब का बोली मारत? जाबू ससुरे ना। भौजी, नकली त ना आइया? नाही, असली है। जेका सोना चानी न चिन्ह आवे। हे, हे, माई देख चिन्ह। हाँ बिटिया, असली है। असलिया? तब न होई धाई दे, नहीं नजर लग जाए। नजर लग जाए। और डगरे में जाओ तो तोप झाँप के जाओ, नहीं निसार के कहो, ए, नहीं के छोड़ ले। कहो ए, वही वाला हरवा दुहू ना, जने सोने के पनिया ढलावा रहन। हाँ। सही बा। का कहू? नाही कुछ। उ कहते न हरवा अच्छा हवे ना, हम कहे हाँ। हाँ, और का अच्छा थबे किया, इतना लेटेस्ट। ललचाइन थबे की हूँ, ई बदे आवत हूँ तू। जब दई लिहू बहिनी, का उठका तहू भाव उठा के फेंक देब। देबै। अब लड़कवा के देना तो है, हर रोज मिल के तू निकाला। फेंक देई। हाँ, फेंक दा। नहीं, पहिने रहा। ना, फेंकाई दे, फेंक दे, फेंक दे। पहिने रहा। अब हाँ, फेंक दे। हाँ, लिया, दा। अच्छा लागत है, अच्छा, जाए दे, अगली दाईं आउब तब फेंक अगली दाईं आउब तब फेंकब। तू लग जाइयो का फेंक ए पतोहिया, दे। कान एकदम पहिने, जवन दे, चीज देने खुशी माने दे। हाँ, बूढ़ा, तू ही खुशी माने दे दे, कह दे। आपन हम कैसे दे दे? दे दे। साड़ी उतार के दे दे। अच्छा, झउआ उत जिन मारब दू झापड़ मार है जाबू। हाँ। हमरे रात में हमरे माई जे कुछ बोली, चढ़ के हम दे बत्तीसौ हड्डी टूट गया है। अरे हाँ, तब आओ दोनों जनी चढ़ के हुमुक देब ना, चरचराए जाबू। ए बिटिया, जब चली जात हूँ ना, इन्हन ऐसे ही करत ही। ए, जाए दे ना, चल हमरे संगे चल तैयार। नहीं, तू तो बड़ी सीधी बाटू ना, ए बिटिया चली जातू, तने हम चथिन जब बिटिया तू चली जाबू ना, एक एक कवर ले यहीं छिड़क दे। हे करिया नागिन भाई बे। हे, कहाँ गया सैया? आए ओए, कौनो उस वीडियो कॉल का जनी कौन लड़की है, गोर गोर हुई बतियाता है। सही में? और का बेटा पो लड़की है। आए तो उनकर हम गणिया तोड़ दे, बवासीरिया भक्क से मारब अंदर चली जाए। कहाँ तहाँ बतावा जे भौजाई के ना छोड़ई, काव कही अब हम? यहाँ आवा हो। का? कहो, तू कौनो लवंडी से बतियात रहा? हम तो कुल छोड़ा, बतियात हो, हे देखा। अरे, त हमरउ वाला मिले, जौन जौन भात कवैया। अरे, अबे चुप रहा, हमई मिला भी हम तो हम हे जीजा, हे। जीजा ललचाहा है का? छोड़ा कुल, हे जीजा। ई बिना हम ना आवत रहे, तो तू जबरी कहूँ चल ए जीजा, हे चैनिया उतार के गटइया में पहिना बेटौना के। हाँ, त देश के माई भाई हैं। ये देखी, तोहरे ऊपर निक लागत। अरे, ई मेहरारून वाला ना है। अच्छा, हाँ, दीदी पगलेट भी एकदम। इहिम दोनों जने जे निपटा मांगा ये देखा, अपने माई हे दीदी, देखी, एकदम देखी कैसे लागत है। ओए। देखी, असली वाला है। ए, तो तू का करबी? रुका, हम बतावत हई ना, दीदी हो, एक डब्बा में पैक करके धई देते, तोरे बैगिया में जब जाए लगबू, डाल दे। नहीं ते बदल देबे, हम तो ना बदला। तोरे ऊपर भरोसा ना, बदल देबे ते। हाँ दीदी, लाई लेके, इनकर कोनो भरोसा नहीं। ए, लेकिन ई दुई अँखी वाली बात है। करे? तो हऊ के मिले हमारे इनका चैनिया देबे। हाँ, देबे बिटिया। एक काम करता है, बूढ़ा गटैया में जाने क्या धीरे से बोली नहीं। ए, हाँ जीजा, सही कहा था, वो हमरे भैंसिया गटैया में सकरा बान्हा है, खोल। हमार आदमी तो भैंसा लग सकड़ा पहिने का? भैंसा तो ये है नो। ना, तुरंत हम चैन बनवाए दे है 2 लाख का की। ये चैन जानत ही पितरी की आटे समझू। हाँ, दूसरे के बताओ। करा पितरी तिहौ होए। काहे मन मंगलसूत्र छुअत क्या? ए, लेकिन हम अगर ना पाए तो जाब ना, बताए देता ही। हाँ? अगर हम चैन ना पाए तो हम यहाँ जाब ना। हाँ, तो तू बैठा रहा, मैं दे चैनिया दे दे। रिसिया ना, दे ना। हाँ, हाँ, ले बिटिया। नहीं, चैन जिन धो बूढ़ा। दा का हंसत नहीं, चैन ना दो बूढ़ा। चैन दा। हमार मनसेधू चैन बनवाए बा। हम चांदी के ना लेब, हम सोने के लेही, हम सोने के बनवाए के देब। हाँ, तोरे पर भरोसा लेकिन जब तक ना मिले, जाबो न करे। हाँ, के कहा ई हमार, ई चानी के पहिर के नामूसी करवाई ही। ए, तो नाच गाय लू, अब कुछ मिले खाइए। हे जीजा। होई गया? बेटउआ रोवा होवा ना ये कर। सोवत है बेटउआ। आई बेटउआ बाट बहू की है कि नहीं? देख नहीं। दवाई उवाई दिहे बा का? अब मसक तो नाई दिहू। अरे बहिनी, गाना देख, एक तो 1 किलो के लड़किया हुआ है, हाँ। बच्चा। हाँ, तो तू एक आध धरक होवाई दिया हो तू। हाँ, तो हमार बेटवा भरा अरे नहीं, बिटिया रोवा है। रोवा। प्याऊ करे से। अच्छा, हाँ। दे दे, दे दे, लेके जो। भौजी, अंदर लेके जो, हाँ, ले जा। चलबू कुछ मिले कि ना? सिताई हाँ, जा, गाना होई कि बजाना होई कि इनका नेक चार मिल गया, अब का लखत, अब जाओ, जो अपने घरे दुआरे ना। कुछ खाए पिए भी ना मिले कि हाँ, ललचाहू नहीं तो। हे, हम जौन ओथवा लिया रहे, साड़ी लिया, ये दे नहीं, दे दे, ले आओ जो। कौन साड़ी? ए, ललकी साड़ी है जौन लिया है, पन्नी में बा, जा, अच्छा, जिनका साड़ी दे देबू का? अब का? एका कहाँ ले लेतिया? भूल गया कि नहीं? डब्बो ले ले। ए माई रे, अगर हरवा पहिन के जाम ना, त हमरे ससुरवा बड़ी इज्जत होई। इज्जत होई, हिनकर माई आवै ना देत रहे, कहे, "का पहू जात हऊ?" बताओ, अब ले जाओ, बिटिया, देखा ले जा, मुंगा पन करे फेंक। फेंक दीहू। लेकिन फेंकम ना। हाँ, इनकर ले ले। बहिनिया के दे देही। हाँ, बिटिया। और का? बहिनी के दे देही, बताया जिन हार पाए है। हम चैन पाई तब ना बताई। इनकर एक तो पाँच ठाट बहिन हईन। तोरवाए, तोरवाए देइ पड़े, 17 जनी के दा। 17 जनी। बाटत चूक जाए। बताओ। ए, तो 1-2 तोला के बा। तू तो और सोनार भा रहत है, ना पहिले आ गए है। 17 बहिन बाटी नी। तब का? हे भगवान। का फेंकत हऊ? का फेंकत हऊ? ऐसे ही, ऐसे ही साड़ी लियाई है माई। अरे भले लियाई हो बिटिया, नाव तो होए गाँव देश में। ला हो अम्मा, ले जा। हाँ। आवत की तो ढेर खर्चा करा दे हो। हले, थैलियो ले ले। वसूलब, वसूलब। हे रहाई दो, होई 2 लाख के पाई गए पैसा दे दे भाई साड़ी के। अरे बहिनी। अरे अम्मा के साड़ी दे। हाँ, कहा थे उनका ना भाई, बाद में झोला ओला में भर के नहीं, तुरंत हमरे आँखी के सामने ला। हम जब आई थे, पूरा गाँव बाँटी थे। इन्हन तो मारत है, हमार नकिया कटाई। ले जे अम्मा, खुश रह जा। पर जब पवन से इन्हन ना खुशी रह। हाँ। हमें नकली देखात बा। चुप रहता। कलर छोड़त जैसे। अखियन तो चश्मा लगावा। हे दीदी, बीसों हजार के ना जा यार, अब घरे जा, तोहर सास तोहर हमार सास ना एगो रहता ही। जा। हम झगड़ा कई के आई हई। झगड़ा कई के? चला हो। कहो, जीजा। चुप। पहले चला कुछ खाए के दे, जीजा, जीजा करे आऊ। चल माई, दे पनीर उनीर बनाए है। हाँ बिटिया, बना बा। कहाँ पनीर बना बा? आज जो ना नाचे गाँव चक्कर खाली खिचड़ी चूरी बा, उहे जाए चटनी पीस के खाए ले। जा। चला बनवा। मारत हऊ, नाक कटाई दिहू, खिचड़ी ना एक धरे एक बटुआ, हमार दमाद बिटिया ना खाई। खा जा, फिर पार्टी जाए, बनाए ले ना खाई। अबे तो पानी तक नाई पाए। पानी नाई पाए नु कहेन, आई नाची गाना में कही गई। एनहू के सड़िया दा हो। हाँ, एनहू के सड़िया दा लग जा। ले तब एक ओरान परोसही में साड़ी बरे नाई मरी यहाँ। तोहरी तरह जैसे तू मरत हू सब सामान बरे, टूट परत हू घोड़ा की तरह। हम तोरे यहाँ ना आई। हे देखा अम्मा, ई ससई मनई के भगवान लड़कियो दे देत हैं। हाँ, ससई मनई के। जेकर न दिल रहे न दिमाग। ए, मारे इन्हन कुल के, हमरे बहुत करेजा बे बिटिया। चला। लेकिन इन्हन के रच के करेजा ना। चला। जा विदाई करा जइही। के जाब ना। के जाए? के जाए? ए जी, जलिया ये यार, अब का करबा हियां ले? ए माई उठ। लेउचा लेबा का? लेउचा ले। दे लेउचा, आते दे लेउचा, ना ले जाओ लेउचा। दे हमार भतारा लेउचा। चला हो, आज ऐसे लेउचा ला तू, दा। हाँ, दा। दा लेउचवा, दा। दा। हे देखत, ऐसे निकुरिया काट के कच्चे से वहीं फेंक दे। काटे, काटे तो नहीं। हाँ, काटे, खून गिरा ता लेबो। आइन नहीं बड़ा नहीं, दा लेउचा हमरे भतारे के तू। हाँ, दाइन दे पहले लेउचा। चला, पहले कुछ पानी दाना देबू कि यहीं लेउचा, लेउचा कर? का हो? जीजा तोरे घरे कुछ आटत नाई खाए पिए का? जो नहीं आई ऐसे हमसे टकराना, हमसे बोला, आवा, आवा। हाँ, जानत ही ना। तोसी क्यों ना जीत पाए, हाथी से क्यों ना जीत पावत? ए माई, चल, पनीर बने, चल खावा जाए, आओ। हाँ, चल। जा, चाप ला पनीर, अगाई जाबू। और का? हाँ, घंटा खाई लूँ। और का, और का करती है? का मन ये कवाटो? चल, चाहिए, वो जब देखा तब खाली लालच में मरी जात ही। का पावे, का उठा ले जाए नहीं घरे से। जैसे लागत उनकर मन से जो सब ही कुल धइक गवा के।